ए भैया, बहिनी, आ जा, जा, बहरे बर्तन ले ले, दूध ले ले जा। ए पतोहिया, आवे जल्दी दूधवा ले ले। दा चाचा दूधवा। जल्दी से आके ले लेवा करा, हमें बहुत जगह दूध देवे के रहाला। चाचा, तनी एक पौवा दूधवा और देते त हमरे मेहमान आवत हैं। अरे बहिनी, और कहाँ दे देई? भैंस खुदे ठंडी में दूध कम कर देबा, ले आधा पौवा और ले ले। तबे इतना पातर दूधवा लेके आवत है, पानी डाल के बढ़ा देते हैं का? पानी ना डाली, हरियरा खात बा भैंसिया, ठंडिया दूधवा पतील कइ देहे बाय। ए भैया, केउ बा, बा दूध ले ले। ए भैया। लावा दा। कैसन भैया, तू कामे पे ना गया, घर है का? आज छुट्टी रहा, ठंडी बहुत हो, वही वजह से ना गए। चला ठीक हो। कैसन दूधवा बड़ा पातर देता चाचा? दूधवा पातर देत हई मर्दवा, ठंडी के सीजन हो, कैसो कैसो इहो मिल जात बा। कहत है दूधवा पातर हो, अबे कहा 100 रुपया लीटर देब त छनछनाए लगबे। कहो मर्दवा, तब पानी देबे? पानी ना दे मर्दवा, पानी हो कि दूध हो? राजू, और का हो, देखा, ई दूध हो। भैया लेवे खोले न, बिहान से हमार दूध बंद कर दे, बहुत ग्राहक है हमरे लेवे बदी। हट। क्यों बा हे भैया, दूधवा ले ले, बर्तन लइका बा, दूध ले। जा, जा, जा। भैया, तोहन लोग बहुत लेट कर देला लेवे में। अरे, ये एक्के काम ना है चाचा ने, तोहे तो एक्के काम हो। अरे, एक्के काम कैसे? ए चाचा। का हो? तनी 1 लीटर दूध एडवांस दे दे हमें। अरे यार, अब एडवांस इमरजेंसी में कहाँ दे दे, पहले से कहे होता दे दे। हमरे बहिनिया तीनों आई, उनमें छोट छोट लड़िका हैं, दिना भर का पीहें, 1 किलो में का होई? चला, दिना भर कैसे चलाओ, सजवा का दे देब। अरे नहीं चाचा, कतो व्यवस्था के हमें तो बड़ा जरूरी हो, लड़िका हैं कुल चिल्लाए रखी है ना। तोहरे दूधे के व्यवस्था हम कहाँ से करी? ठीक है, तू बर्तन लेके आवा, हम दूधे के व्यवस्था करत है तोहरे। ठीक, हम पलट के लेके आवत है। ठीक हो। ए दुकानदार, पैकेट वाला दूध धरे है भैया? हाँ चाचा, बाटे, कै पैकेट चाही? एक पैकेट दे दे, हम दूध लेके आ रहे, हमरे घट के बा, एक जनी के देवे क हो 1 लीटर। रुका, देत है। को चाचा, ई तो एक्के पौआ बाटे। उ हमार काम हन मर्दवा, हम बना लेबे के 1 लीटर ने। पैसवा दे। अबे बेच के आवत है, देत है भैया। जा। ए भैया, बर्तनवा लेके आवा, दूधवा ले ले हाली से। ले, को जाने कितने पैकेट वाला दूध लेके आया? को मर्दवा, इतना जल्दी हम भैंसी के दूध कहाँ से लेके आ जाब? ये पैकेट वाला लाए, 1 लीटर बना के तो देते ही। ओ मर्दवा, हमें चूतिया समझते हैं का? 15 रुपए पाउच लेके आवत है, 1 किलो बना के हमें 50 रुपए के चूतिया तो ले, दुकान पर से ना ले ली। जा दुकान पर से ले ले, का करे हमें बुलाए रहे दूध दे दे।